उठवले बियली बहार डरौ अंगना, उठवले बियली बहार डरौ अंगना। काहे कई बरहनी, काहे कई बंधना, काहे कई बरहनी, काहे कई बंधना, काहे न जीरा झरई हमरे अंगना, काहे न जीरा झरई हमरे अंगना, उठवले बियली बहार डरौ अंगना। जब मूड़े पे पहुँच जइहें घरे दुआरे मा, तो खोखिहें, इनके सहूर ना बा एक पैसा का। इतना बुढ़ाई गए, लेकिन अकिल ना आवा। कब से गोहराइत है वही दुआरे से, तो सुनाई परत बा तुहका? यहाँ गौनई गावे बैठी यहाँ। बताओ, ई जून होई गे, 12 बजत बा दोपहर के, भाई खाब पियब नाही तैयार भा बाटे, तो एका तू मूरी और गाजर लेके बैठी हो, कब मिले हमका खाना? काव करी, चार हाथ गोड़ कइली, खेतवा करी, बहिरवा करी, घरहू करी, कुल जगह ही हमही चाट डाई, और छोटकन नहीं कइ पउत्या, उनके मुँहे ना लगबा एको जने तो सबही। ठीक बा, अपन खाब पियब धरे रहा, जाइत हन चला जा, कहूँ बही बिलाई जाब। तोहरे सबका हमहीं के अथी से जौन है दुख बाटे ना, तो हम चला जाइत हन। अब खाब अपन धरे रहा, ठीक बा, जाइत हन। हाँ, हाँ, जा, इतना त्याहा तो हमार बाप महतारी ना देखाई, तो तू के हुआ, जा, तोहर कमाई थोरो खाई थेन, जेके कमाई खाब वसे जो रहे डराब कि तुसे डरावे हम, पर बैठी ना रहेन है, जा जहाँ जात हुआ, जा, तोका हम जानी थी कहाँ जाबा, बे जाके हरी वारी बैठे रहबा चार घरे, और जो ना बे कहूँ चौराहा चला जाबा, बे चारी बार खाई पी लिया बा दूसरे के घरे, ओकरे बाद हमका गुस्सा देखाउबा, जाता नहीं, जा। देखत यहाँ बहिनी, हमार मनसेधू हुआ बहिरे से कमा कमाई के पूरा भर देत बा घर भरे का। और उहे जौन है हमरे देवर है, 1 रुपया देते नहीं। और छोटका के इतना उनके धौंस बाटे कि केहू उनसे बोले नहीं जाते, चाहे जौन करे, चाहे जहाँ आवे, चाहे जहाँ जाए। और हम जितने बोली इतना उतने हमरे सभी करिए चढ़ावा है। आग लगे मड़ई, बजर पड़े बियाहे, केहू हमका कमा के थोड़ा दे देत बा। जब कई पाऊ तो करब। सुबेरे 4 बजे उठी, ओकरे बाद मजना, धोना, बहन्ना, टान्ना, इतना बड़ा दुआर बा, कुल घर बहारी, दुआर बहारी, ओकरे बाद भैंसी के जौन है चलाई, खवाई, ओकरे बाद चाय पानी बनाए, सबका दे के फिर खेते गए। खेते से आयन, बताओ, दोपहर न होई जाए, टाइम न लागे। वह छोटका है न, उनका जौन है, उनका फुर्सत ना मिलता है, ना अपने मेकअप से और ना अपने जौन है, वह अपन कमरा बाहर झाड़ लेंगे, वह पोछा लगाए लेंगे, ओकरे बाद हरी बहारी रहिए, उनका केहू कुछ न कहे। अवे, अपने घर में जौन है, ठीक इंडक्शन चूल्हा धरे हैं, वही जब मन कहे अपन चाय बनाए ले, मैगी बनाए ले, खाए पी के बराबर हो जाई हैं, उनका केहू जानी ना पाए वही घर ही मा। अब हम जितने जेका सोची थी, उतने सब जौन है हमें करे बा, उललाए बाय। अम्मा, ए अम्मा, कहाँ है वो? का रे दही रे, का नकटी फारे है इस तय? ते तो और हमें भुकवा ढाई दे है इसे। ई का भवा हमरे अम्मा का, ई तो लागत है पहिले से बम फूटा हुआ है। अम्मा, बहुत जोर भूख लागी है, पेट में चूहा कूदत बा, हमका जल्दी खाना दिया। काहे दे दी खाना, काहे दे दी है? जहाँ से खेल कूद के आवत है, जेकरे घरे गए रहा, वो ना पाया है, भगाई दीन गया, हैं? जब तो काम करे के रहत है, तब तो दूसरे दूसरे करत है तू, ऐसे कहा करी थी वो ना है को काम? बता, तोरे जाती चार गारी, चार बात हम चारी बार से पावत हई, और तू जौन है, जो खाए पिए के हो, तो तू यही घर में आवत है। चला जा हियां से, नहीं दुई अड़ा मारब ना, फाट जावे का बताई दी थे। भाग से।